Oh no! बतावा, इतनी दिन इनका गए होई गवा, हम भूखी पियासी बाटी, इनसे हम कहे रहे फल लेत आ, चाहे फरारी कइ ले, इतनी दिन होई गया, अबे तक आए नाहीं, का जानी कहाँ चलत आए। लागत आए, चाहत आए मर जाई तभी फरारी लेके जाई हम। रुक जा, फोन लगाई, तिनका बताई हम, घबरा जी। हेलो, हेलो, सुनात नाहीं ना? यस तो नेटवर्क हो आज नाहीं पकड़त बाटे, जर जाए के। यस तो भूख के मारा हमार जीव निकरत बाटे, तो ये सुलुक बाटे ना। हेलो, हेलो, सुनात नाहीं बे? काव करी हम, पटक दी फूट जाए। इतने दिन से पकड़ावत है, ये नाहीं पकड़त बाटे। गुस्सा ही लागत बा। अब तो पकड़े कि नहीं पकड़े, सुलगावे के। हाँ, पकड़ लेस। हेलो, कहा था इतने दिन कहाँ जाला था? बतावा, तू चाहत आ हम मर जाई तभी फरारी लेके जाई? एका पहले बतावा। अरे सुबेरे जौन बताए रहे, 5 किलो सेब लइ ले है और 7-8 दर्जन केला लइ ले है। हाँ, 5 किलो मुनक्का लइ ले है, 6 किलो काजू लइ ले है। ठीक बा? और का कहते हैं ना, 10 किलो आम लइ ले है। हाँ, माठा? नहीं, माठा जिन ले आवा रे, माठा नहीं अच्छा लागत। तोहार माने बा तो 10 लीटर दूध लइ ले है और का कहते हैं, 15 लीटर दही लइ ले है। ठीक बा? जल्दी आवा, हमरे भूख के मारा हमार जान निकलत बाटे। जैसे फोनवे ना सुलगावे कि नेटवर्क में ना पकड़त रहा, रच के बहिन की बनाए बनाए मोबाइल तो जाए पकड़े फोन लागी। तोहार कब से आशा लखत है, इतनी दूर होई गई बा। कजरी कहाँ चला था? कजरी कहाँ सहेली से? हाँ, जल्दी लेके आवा। ठीक है, रखत है, ठीक बा? इतने बताओ, अब तुम पहले और बताइए, हम रखत है। त तीसरे रोज भूखिन रहत हन, का जानी केतना देवी देवता इनके होइ गए। हमहू से बढ़ के देवी देवता होइ गए। फोन कइके चाँद के आफत कइके बहाइ दे, आवा, आवा, कहाँ रहि गया? कैसे बोले बतलाए, न सरवा आफत परि गए। आइ गए? हाँ, वहाँ आफत कइके बहाइ दे। ओमू चला, थकी गया जब ना आवत, आवत चला। तोके ना एकदम भूखी पियासी है, ले चला जाए जल्दी, सच में गाई। अरे, हम कहत ही कि मिल गए साथी संघाती तो सीधे के हाल चाल बोली बतलाई ने। सुबेरे के निकला हमार भूख मारी जान निकलता, तू चाहता हम मर जाई, तब हम लग जाई। के तोका भूखी रहे कहा था, हमारी कहीं भूखी जो रहा था। चलो, मुझे बैठे दे हमका। हम जब सब दिन भूखी रह जाई, ये तो भूखी ना रही। गोर सरवा पिराई जाएगा, आफत मचाए बाज। अच्छा, ले जा, सब साथ सुनत बैठी गई। अरे राम, उधार चारू ओरिये करे, कौनो सारे उधार देबै नहीं, भाई, हम कह दे, मेरा मार भूखी दे, कौनो देर ना है, भंडारी खिए जो ना है, कलाकंद आधा किलो ले आइए। कलाकंद? हाँ, जो ला, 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 ला। जो भूख हम खाई गया था, कहन ले गया जो ना है, तो आधा किलो है। खाई ले ये, आलू चलो, ठीक है। खाई ले। ठीक है, ठीक है। हाँ, आपस में जाए, बाय दे। ई कलाकंद है? अरे, का भाई? ई कलाकंद है? ई तो राखी है। अरे, सरवा राखी दे दे। राखी तू लेके आई है हमको? राखी लाई है तो बताओ, राखी है? राखी है ना? कलाकंद है? सरवा कहाँ कलाकंद देत ही, कैसे राखी है, हमरे समझ में ना आई है। तू जान के ना लाया, तू सोचा था कि हम मर जाए, कुछ लेके जाए, तू जान के ना लेके आया। तोर माछ हम कलाकंद तौलवाए है, ई काजनी कैसे राखी होई गई? अच्छा, झूठे ना माछ ना चुका। तौले से हमरे समनवा उ कलाकंद, ई राखी सरवा कैसे? बताओ, सुबह से भूखी है ना? तो ना जाए दोबारा फरार करी, फरार में गए बटी, ले जाए, दे, तू राखी ले जाए हमरे में तू, हमका अच्छा लगता है? अरे हम राखी ना, कलाकंद ले आए हैं। हमका लागल जोन है पहलवान वीर बाबा है डगरियम बाटेन ना, ओनही हमका लागल खाई के बनाई दे राखी। खाए बड़ा बड़ा तो चला था तू। साथी संगत से तो यार था, ओकरे बाद तोको मगा रहे, फिर ले चला आया तो तू लेके आ गया राखी। ई तोका सही बताई, ई जोन बाटेन जवन है ना महाराज, ओनही से चढ़ाव उढ़ाव है ये ना, हम वैसे चापे चला आए। ओ कहन जा बच्चा, ई मनई जहन राखी हमका लागल। तू हमका मारे चाहता बस और कुछ नहीं, तू मारे चाहता हमका। कब से हम काठी लग बैठी बैठी जल्दी लेके आओ सब काठी खाए रख के। भूख लाग बा, तो तू राखी लेके आई जा हमरे, तू जान के राखी लेके आया, हाँ? अरे हम राखी लाओ। हाँ, तू राखी लेके आई जा। राम, का बताई? अच्छा रहिए, जब जाते हैं वापस, कहे को सौदारी दे, वहीं पर खड़ा होइके। इज्जत जाए ओकर उतर। राखी लेके आई है, हमका झूठ बोला था हमरे सामने। कलाकंद लाए है राम, कलाकंद लाए। मारे चाहता बस कुछ ना, तुम कलाकंद लाए है। अच्छा बोल। कुछ ना, तुमको मारे चाहता बस। बोल जिन ढेर के, जाता ही हम बदल के आई थे। तो तू बदल बा, वही जरा फिर से बहाना कर लेगा, कभी दुकान ही बंद रही। अरे, अबले कहा था जीव निकले तो भूखी है, अब एक हलवा मचाई बाहर गए। देख, हम बदल के आवत है, बोल दे।